मेहरारू का करब अधिया लेके? मेहरारू तो हमरे खुदे बा, हम का करब मेहरारू अधिया लेके? चुप रहा, सुनत यहाँ, ई बिना हम तेज से कह दी। काट ली जल्दी जल्दी, बिलान गाड़ा एक ठी घूमे निकरा है, अधिया लइ लेहे बा, हमरे भरोसे जीव अजीरन होइ गया, मन कहत कतौ छोड़ के चली जाई। आज आवे तिनका बताई। ए बहिनी, का बा अकेले बरबराए डावत बाटू मार? लावा रच के करवाई देई। का करवाई देबू? अरे, ये तो है कटवाई देई सनैया, हमको तई दे दू जात बाहर एक सन। चुप मारा बहिनी, हम खटिया ताई बोए ही, जानत है जब से सावन लागा है, हमरे बुढ़ऊ झुलना में सोवत हैं। आय भैया, उनका निचवा सोवाई ले तू। चुप मार तू, का बा ई सब बोले आए बाटू अरखा तरखा। अरे भैया, चिरका जिन, जौन बेडक तरखनवा रहा तो हमई कहत ही। अच्छा, हम जान ना पाए, हम सोचे फालतू एक से एक जनी चली आवत ही, बन बन जी उगिया गया है। चला ठीक है, चला सना उना फिर तोहार झुरवाई दी कि एका बन्हवाई देई। हाँ, एका सब करवाए दे, पोलिवाए दे, तो फिर ओकरी बाद लाई लिहू, जौन अटे जतवा बहारे के भाई, खटिया बिना के त न दे पाओ। हाँ, लावा जल्दी जल्दी पुटकियाई देई। ठीक है। हाँ। ओकरे बाद फिर अपन लाई लिहू, आऊ जब होई जाए, झुराए उराए जाए तो। अरे चली आऊ, झुरवाऊ देबै। देखू ना, 10 जनी का और बताए दिया। अरे केहू ना बताओ, हमरे जरूरत भरे के हमका दई दे बस। जरूरत का, एक आध बोझ सन मांग लेबू, त एक आध बोझ त ना दे पाउब। एक आध बोझ थोड़ी तो मांगब। चला ठीक है, हिसाब से देबे, ज्यादा हम ना दे पाउब भाई। हाँ, एका ऊपर पुलुइया कटाऊ परत बान्हे के बाद। चला कटाई दिया का, अब इतना त करवाइन के परे जब मांगे आए बाटू मंगनी त। हाँ, त करवाउतिन त वहे त हमरो उ आटे का गिर गिर परा। एक जने हमरे बताए के का जनी कहाँ चल पड़ेन, कुछ समझे में नहीं आवत है, कब अइहैं, कब ना अइहैं। अच्छा, तोका सैराबो कम करत। हमका कम तो सैराबे का, देखा तोका सैरात बाटे। हम देखत है जल्दी पुटकिया, पुटकिया धई देत ही। हाँ, ठीक। तू काट के नहीं धई पावत है। का करी, जानत क्या करी, हाँ, पिरात है कि नहीं? वाह, देखा एका ऐसे हमड़ा जात है। हाँ, सही है, नीक हमड़ लेती है तू तो हो। हाँ, तब एका पानी में सरऊ। न हो, एक ठिले है जाही लगते तुरंत आपे वहीं बेढ़ के पीट लूँ। अरे वहीं कह दिहू, फिर सना वहीं झुरवाए के ले। सब हमहिन से करवाबू, तू तो गजब बाटू, चलते छेड़ी के दे देबे। अरे, एक से एक जनी चली आवत यहाँ बन बन, जीव अजीरन कहते हैं यहाँ। का हो, कैसे पूछू हो सनैया बान्हे लागू? आय अपना चीज में पूछे के है। ई तो है चीजा काटे बान्हे बिना तो ना आऊ, और धोवे बिना, और कहत या बान्हे बिना अपनो चीज पूछे के है। आ इतना बान्ह के धर लेत ही, फिर ओकरी बाद बाँटब काहे परेशान है? पहले चला खेते में बे काटे के है। काटे के है तो काटा जाए, आप हिसुआ धैली रही, पानी बूढ़ा सरे और का? नहीं, हिसुआ तो है ना, हिसुआ तो है खेतवा में छूट है, चला ओका पहले काटा। आ जौन मेहनतिया करे, उ कहाँ चला गए? कवन मेहनतिया करू, एका काटे, बान्हे, धोए हम, काढ़े हम, कौन मेहनतिया करे है? अरे, तू जैसे बतावत या, ऐसे तोहरे कहे थोड़े न जाए। पहले चला खेतवा मत बताई। नाही, खेतवा बारिया में ना जावे का धारा ये, जानती है कि नहीं? तो हम एको लाई ना जा देब, यह जाने रहो। काहे बारे? ऐसन का? चला पहले मेहनत करा। मेहनत उनहत कुछ नहीं, जा, मांगा। बान्हा, बान्हा, हम देखा छोड़ के धर नदी बताऊ। सब करे बाटू तू। जीव अजीरन कह दे हैं, ई भगवान कैसे झुराई जाए। हम धई दी बक्सा में का ताला मार के। हाँ, हाँ। हैं, लेनी। काम कई के आवा, लाइट नहीं रहा, बिजली का जीव गिरा गया है। का करी, का ना करी, कुछ समझे में नहीं आवत। का करे? करे? आ गया कमाई के? हाँ, आई गया, कुछ करे कहत ही। का करे? एक मेहरारू अधिया लाई ले है यहाँ। मेहरारू का करब अधिया लइके? मेहरारू तो हमरे खुदे बा, हम का करब मेहरारू अधिया लइके? ओकर दिमागे ना काम करत है। बतावा, ले आए ओका हम काटे सन है, रात से जाए के पटकत ही 4 बजे, और आई गई कहत यहाँ, ई सब हमाया, एका हम केहे रहे हैं, एका जा खेते में, अबे सब खड़ी है सनई, दुनिया भरे अरखा तरखा बोलत यहाँ। आधा तो लई है आपन ओए, आधा तो हमरे है। अरे भले तो है आधा है, जो उनका दिमकवा काम करे तो दिमकवा ना काम करता है। दिमकवा काम करे, वही हम उनसे मिलब तो बताई थे उनके। हम तो कहत ही हमें आधी लागत हम लगाए ही, आधी वो लगाए हैं। हम तो कहत ही एक कवर कमाए खाए, मुला ये सब मनई खेत अधिया ना ले। जाए दे, अब की कह ले, अगली साल हम छोड़ देब खेतवे उनके। छोड़ पूरा ले लेइहैं, कह दू, कह के आपन। इतना डह बजर के छिनारी कई कहाँ धारा, तुहू लई जाबे, पी खा लेबे, पाल्टी करबे, तुहू कुछ नहीं जनाते। कहाँ हमका देत हू एको पैसा? बेच के सन सब तुहिन लेत हू। अब मारत है इतना अजीरन का दे यार, चाहे 10 बीघा पावत तू अधिया लाई लिया। अबकी एको बीघा न लेब। आय मेहरारू हइये यहाँ, लड़किया हइये यहाँ, करबे करिहें, तू बढ़िया घूम घूम पार्टी करा। का करी? अबकी लेहा तो अपने मूड़े माथे लेहा, हम जाब ना अदिया टिकुरी में, बता देत ही। कुछ बनाया? लाओ खाई। कुछ ना बनाए, अभी आए हम तो मर के, हम कहे चलते ही बैठे नहाए धोए के। हाँ, तो कै बजे खाब हम? बने चाहे जी बने, गोड़ हाथ पाथर हो जाता है करत करत। अरे भूख लाग है हमरे। क्या भूख लाग है तो करा, लुकलुकाते तो है ये दुआरे वो दुआरे। अरे लुकलुकाते कहाँ ही, काम से गए रहे कि लुकलुकाते ही? का जानी। अरे एक जने मित्र हैं, बोलाए रहे, उन्हीं के लगे गए रहे हैं, काम रहा, नौकरी हमका लगवावत है। तो हाँ, नौकरी ढेर दिन से लगवावत हाँ, और बाद में कह देत है लोचा होइ गवा सब। लोचा जब नौकरिया नहीं मिला तो का कही? ऐसे लइ जा, लइ जा, पैसा चोरा चोरा जौन धरे रही थे, लइ जा, लइ जा, नौकरी लगवावे के चक्कर में दइ देत है। का दी थी, कहिए भाई भाड़ा किराया लागे जात तो देख न परे, का फ्री में जाए केहू? पियऊ का उआऊ से मनई ठिकाबो करत है, जानता है कि ना, मुला हमरा ना ठिकाता, हमार तो जौन धरे रही थे, वो लइ जा खर्चा कर डावत है। ज्यादा छिनारी कहाँ अब हम ना, क्यों पैसवे न देब, चाहे नौकरी मिले चाहे जिन मिले, तू इन कह के खियावा फिर। हमका का करे के है? हम कह के ना खियाओ बाबू, अबकी साल हम लइ ले तसला उसला जावा करा, नरेगा चली तो जान। नरेगा अबकी साल चलबे नहीं भवा, अगली साल खूब चला रहा है, अबकी नरेगा नहीं चलता है, बंद है नरेगा, कहाँ जाई बतावा? जा, जा भुकावा जी। भुकावा जी, जात ही फिर अब आराम करे का तो खाना बनवा जल्दी। हाँ, जा आराम करा। खानवा जल्दी बनवा। खाए के समय समय पहुँच जइहें, नाहीं गाँव में घूमत रहिहें, घूमत रहिहें। जाए आज बनाऊ सोन्हाई जाबे तुहूँ। इतना काम करी जुग आई गया है। होइ जाए तिलीवा तनी के, दो चार दिन खाई चबाई के। बस बहिनी, तिली उली निराव जावत है हमार। हाँ, तिलीवा हमार नीक किया, हम कहे रचे निराय देई ना। तो का बताई, मुला तू आई गऊ, अकाज करवबू अब। केस बड़कऊ कहत रहे ने कि मेहरारू उरारू अधिया लेके। कहाँ तू सुनू हो? अरे हम वहीं रहे हैं, कोयर डावत रहे हैं, तू सब बड़ा तेज तेज चिल्लात रहे वहीं जंगलवा में। तो का तू अधिया पवैया है का? तो मारा तू तो गजब यह, हम कहे किस ई बात या जात है पूछे। तोहका देसो खबर लेके रहत है, दुई परानी बात या आपस में बतलात रहे दोनों जने। अरे सुने, पूछ लीन तो में का दिक्कतिया होई है? मेहरारू खेत अधिया लेही यहाँ। अच्छा, ई बात है, हम हाँ। बराबर सुनान नहीं है, हमका सुनान है कि मेहरारू अधिया, गजब ही तो लीला है, जैसे हम कभो सुने नाहीं रहे हैं। इहे जान ले तू, ऐसे पता नहीं कहाँ से सुन जात हू, कान पारे रहत हू। अरे तो बस यही कहती, हमरो निकार बैठार बा, गोरू बछरू का रहे करे तो देख ही गे रच के। हम तोहार दोनों परानी के बात ना ओनाई, तू हमार दोनों परानी के बात ओनात रहा तू कान निकाओ। ले अब न सुनब, कौनो सुने रहब तबो न कहब। का कुछ मिलत का एका करी? मिलत नहीं, अब हम कहे तनिक हमहू जानकारी ले ली, मान ले हमरो ऐसे करत होए तो। हाँ, का तो मेहरारू अधिया ले चला जाए। और का, हम कहे तनिक जानकारी रखत जरूरी बा ना, हम कहत ही। हाँ। कुछ जरूरत भी ना बहिनी, तो का हेरत हेरत आए। आए बताओ तो नहीं जरूरत का हुआ, हम जरूरत से भागित ना है, कैसे जरूरत से आऊ? कहे रच के उहे सनइये एक बोझ दइ दे तू, आग पकड़ावे के मोर बहिनी। ए बहिनी, हम एका सब, तू सबे गजब मनई है, मुला मांगता और रच के ना शरम लागत, केतना मेहनत होत है, 4 बजे रतिया से जाए पटकी थे। अरे दइ दे, कुछ तोहरे खंगा बढ़ा रहे, हमहू दइ देबे, ई तो लाग रहत गाँव देश में बहिनी। हमरे खंगबे नाय करत, का देबू? अरे मान ला, ऐसे नाय रहत कि सब भराई जरा रहत, कुछ न कुछ मनई कमी पाई जात है। हमरे भराई रहत, हरदम जरा रहबे नाय करत, जरा तोहरे सबके रहत है। अब बोए है केतना मेहनत से, एक तो जेकर बोए दे है ना, वो पागल होइ गई अब की। है कि पागल होइ गई? उनका दिमाग ना काम करता है, वो कहत यहाँ कि हम आए अटे सनैया, ओकरी बाद में खेते में धरा है, का हम काटे, बहुत अलूल ज्यादा जलूल। बढ़िया तैयार कर दे यहाँ का। आए नीक है सनैया, दो चार गांव में इस तरह नहीं है हमका सनई। लागत है जानबूझ के पगलाई के होए, ओकरे आँख न होई के होए कि एका देख न हो। हाँ, यही भी ना कहत यहाँ भैया, हम तो उहे आटे जौन तू बतावत बाटू, हमके कौनो मेहरारू के लेवा जिन करा करा दिया उधिया। अच्छा, ठीक है, कया दिया लेहे बाटू। हाँ? ठीक है, कया दिया लेहे। ई एक जने के आटे ओका बताउब ना, नहीं पहुँच जाबू इहो ले तू। जवन जवन लेइत है, ओमे बहुत भेड़ मारे वाले मनई मिल जात हैं। बोला तिलीवा निक जामी है बहिनी। हाँ, ऐसे पिछले साल एक जनी कह दीन, एक एक पेड़ लाद झुराए। तू तो गजब बाटू, कुछ काहू लाए ना है। तोहका ना कहे बहिनी, तू तो कहा निका नक्श वाला, तू तो नीकी नहीं है। कहे रच के होए तिलवा बिना देहू, कहबू तो आउ कटाए झराए देब। अब एक जनी ना एक पोला आ रही सन माँगे, उनका नहकार दीन, कहिन कि का पीसब भैया मकरा, कहिन पीसब। अब तू आइए है तिल, ओ गइन सनई कटवाइन, जौन अटे कहिन तू काटा, हम का पोलियाई, ओ पोलिवाइन ही, जान ले एक ओथा खातिर। अरे तो ऐसे कहत है न लेबे, ऐसे करवाए देब रच के दे दिहू। जब इतने जांगर है, तुहूँ अधिया लाई लिया। ए बहिनी, हमका ई देश के मेहरारू चौचाल निक नहीं लागत। हमहू त मेहरारू ही का, मनसेधू ही का? अरे, अधियरिवन बहुत भड़क जमावत ही, हमका अच्छा नहीं लागत। उहे तो आज दोनों जने लड़त रहे, जो तू मोबाइल सुनत रहू हो, सुन लहू दूसर कुछ। तो देबू ना बहिनी सनैया? चला, जब बचे उचे दे दी। तो गजब हिया। हाँ, इतनी दे देऊ ना, एक बोझ दियो, ऐसे एक एक दुई ओथा से पकड़ाई ले। जा, अच्छा, जा, जब बचे तो तोका संदेश दे देब, आउ काढ़ लिहू, काढ़े परत है। हमरे तो सहूरो ना बा। एक एक टाठी लीले के सहूर बा, खाए के सहूर भगवान का नी कहाँ तोका दे के भेजी बाटे। अरे मोर बहिनी, पहिले तो इतना नीक बोलत रहू, जब से सनैया मांग लीन, फसवाई बदल गई। रहे दे, चाहे दे, चाहे जिन दे, खाब उ जिन निंगरावा हमारे। देखी नहीं पावत। जाए दे, इहे तो हम सोचते रहे, नहकरऊ के न होए, खराबो लाग जाए, चली जा। अच्छा बाबा, जा।